बड़की जिज्जी। इनके घरे जो भइया कहियो चला आओ तो घरे नाहीं मिलिहैं। धकाई कहाँ ग्वारे पिछुआरे खुदुर बुदुर करत हैं। जा कलुआ देख तो कर बड़की अम्मा वही लगिया हैं। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का हुआ दखिनहा बहिनी, का हुआ? अरे पिछुआरवा ई चार दाना धनिया बहाई दिहे रहन, तो उहे कहन लाओ भौर देई। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, बड़की जिज्जी कहियो बतायो नाहीं कि चार दाना धनिया बोए ही, नाहीं चटनी वटनी बनत खून खानी के। अरे बहिनी, हम तो देखबे नाहीं करे रहन, आज जब गएन देखेन तो देखेन जाम रहा, तो कहन लाओ भौर देई। इन्हें झिनकू बप्पा का चटनी बिना नाहीं चलत है, बिना चटनी के इनके सरकत नाहीं, एक कवर नाहीं तुरिहैं ये। मुरई, मिर्चा, अचार, खटाई और चटनी चाहिए है। बड़की अम्मा, हमहू कहियो चटनिया नाहीं खवायो। अब तोहरे के इतना गुस्सा लागत है, हमार चटनी उटनी पीसत कि काव कही, हमार खाना बनावत नाहीं दिक्कत लागत, लेकिन चटनी जो केहू मांग लेते तो हमार देह भर सुलुग जात है। हाँ, और कहियो कहियो इतना गुस्सा लागत है कि चटनी मांगत है ना, मना कहत है नहीं चटनिया बनाई देई। अरे जिज्जी, चटनी तो इतना नीक लागत है कि दुई कवर एक रोटी और फदिले खाई जात है। अरे दखिनहा बहिनी, हम पेटे का मरीज हई और चटनी खूनी त महकत है चटनी, और पता लागी है कि हमही खूनी त बाटे चटनी, हमही ना खाए पाई, तो बताओ गुस्सा नहीं लागी? अरे हमार देह भर सुलुग जात है झिनकू बप्पा के ऊपर, और गुस्सा लागत है, मना कहत है इन्हीं चटनी आई देई हम। अच्छा जिज्जी, हलो बैगन लइके आयन है, फरा रहा हमरे खेतवा महिया मारे कुल्ले, तो हलो ओकर कलौजी अलौजी बनाए ढारो भरुआ अरुआ। बहुत नीक किहू दखिनहा, बहुत नीक किहू। लेकिन रुको, पूछी देखी झिनकू के बप्पा के आवत है बनावे ना कहिया, नाहीं तो तहार लउबो बेकार होई जाए। ए झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, अरे तो दकाई का वही घर हिन घुसरा करत है। का बोलावती हो, का बिलान जात बाय? सुनो दखिनहा, सुनो, सुनो, इनका इहे बोली हुए, सुनो। अरे यार, इहे तोहार हमें नीक नाहीं लागत है। हाँ, खटिया जाके देख लियो, पूरा उ धसा बा। बैठ जाओ, हमें तो लागत नाहीं कि मनई सुआ है। बैठा ओकर वरदावन खींच खींच कसत रहेन। जाबू बस बैठ जाबू, तो कोनो पता रहत नाहीं, और हम ओझ जाइत है। ओझी जात हो? अरे मने केतना वजन हो तू ओझी जात हो वही महिया जाई के? अरे महारानी जी, वजन के नाते नाहीं ओझ जाइत है, पातर के नाते ओझ जाइत है। इतना बड़ा बड़ा छेद है कि कलिया में गोड़वा घुसेड़ गए और पता चला कुकुर भौंका, हम जाने कोनो चोर वोर आए, उठ के भागेन तो खटिया सहित लेके खड़ा होइ गएन। अच्छा, अच्छा, हो, दखिनहा लेके आए बाटी बैगन, तनी ओकर कलौजी बनाए ढारे साँझे का तो। कलौजी अलौजी बनावे हमरे नाई आवत है, तू बनाए ढारो। अब इहे गुस्सा लागत है, मने तोहरे नाई आवत है तो हमरे आवत है। अच्छा, तोहरे नाई आवत है? और जब देखे गए रहन, तब तो कौनो व्यंजन ऐसा नाई रहा जौन ई ना होए कि हमार बिटिया बनाइस नाई है। जतना खाना रहा, पता चला हमार बिटिया बनाइस है, सबके इहे बनावत ही। कौनो चीज ऐसा ना है जौन ई बनावे जाने ना। अब हम समझन खाली तू उल्लू बनावे जानत रहो, तोहरे नैहरे वाले सारे खाली उल्लू बनावे जानत रहे, बाकी खाना बनावे कुछ नहीं जानत रहो। ज्यादा गुस्सा लगोइबो ना तो भाई पनिया में ढकेल देबो, ऐसा लगे बूड़ के मर जाबो। नहीं, तू तो चाहता है हम बूड़ के मर जाई, तू फुर्सत हमसे पाओ। हाँ, हमें तो पहलवा शक तोहरे ऊपर रहा कि तू हमें चाहत है कि जौन है हम ज्यादा दिन ना जी। देखत ही दखिनहा, देखत ही इनके बात, देखत ही। ई बताओ, यहाँ आदमी हमार बहिनी कौनो चीज बनावा ना आवे होते तो चूल्हा के आगे अपना दती जात है और बनावत है सारा खाना। और यन्ने वही खटिया बैठ रही है, टकर टकर घपर घपर तकी है, कब बने, कब आवे, कब खाई। हाँ, तो जे मर्द खाना बनावत है, तेकरे घरा जाके देख लियो, ऐसे भैंस ऐसे मेहरारू रहती, इतना खूबसूरत रहती कि बेचारे वैसे लट्टू भय रहत हैं, दिना भर नाचा करत हैं। नाई तो जौन मर्दे खाना बनावत है, वह मर्द हट्टा कट्टा नीक होत है, सुन्नर होत है। तोहरी नाई तैसे नाई होत है, जाने जौन मेर तू हव। जाओ बड़की जिज्जी, तोहरा हूँ सबका ई काव का है। रहन दे, खाए करे बिना तोहरे सब मरा जात हो। नाई दखिनहा, खाए करे बिना केहू नाई मरत है, खाली करे के ना पड़े, खाए में तो सब आगे हइये है। रहे दे जिज्जी, रहे दे, झगड़ा ना करो, हम ही लाई थे बनाए के दे जाई थे, रहे दे, झगड़ा ना करो। ठीक है दखिनहा, बनाए लाओ तनी दुई तीन जन के संती बनायो। ठीक है, दाली से ती हमें बहुत नीक लागत है भरुआ। कहो बड़के बप्पा और बड़की अम्मा, हम दुनिया चूना लगाई थे, तोरे सब हमारी चूना लगाई दियो, तोरे दोनों परानी झगड़ा कर लियो ताकि बनावे ना पड़े। अब तेल मसाला कुल हमार खर्चा हुआ, हमार मम्मी बनावे तो लाई दिए तो तुम सब खाओ। नाही नाही कल्लू, ऐसन बात नाही है बेटा। नाही नाही बड़की अम्मा, हम कुल समझी थे, बस खाली मौके बोले नाही है, बस ये जान लियो। और ये बड़के बप्पा, बड़के बप्पा के चाय बनावत देखेन, पकौड़ी छानत देखेन, गोझिया होली दिने छानत देखेन, गुलगुला बनावत देखेन, और दलभरी। अरे, ई केकरे हियाँ रे? अब हम का करे, कहा जाई कि पुरबहा हियाँ बनावत रहे। कहो बड़के बप्पा, हमार कौन गर्ज पड़ी है? ना हमें कुछ मिलना ना जुलना, तो हमार कौन गर्ज है कि तुम्हें बताई कि तू पुरबहा हियाँ खाना बनावत रहो? हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हियाँ एक काम जो करत हो तो एक काम पटीदारी करत हो हमार। ठीक है, तू पुरबहा हियाँ दादा काम करत रहे हो। अरे यार, ई कलुआ हुआ सारे झगड़ा लगावे क काम है। अबहीं देखो कहत नाई है कि तू ओका चूना लगाई दिहो हमरे दुनो जने मिलके, तो सारे यही लागे झगड़ा कराई देत है, बदला लियत बा और कुछ नहीं। ई खाली खाली झगड़ा लगावे के मारे। अच्छा तो भाग कलुआ, भाग, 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 यहाँ से भाग, तोरे घरे कलौजी बनत है, जा अपन वही खावा। सासुन नहीं कहे, आई या तो झगड़ा लगावा हमरे घरे। भैया सही बोले के जमाना नाई है, जो सही बोल देते ही चार जूता खाई। नाई, नाई, कल्लू तू सही बोले है। अब आज से सारा काम ये करिहैं, हम एक काम करब नाई, एक काम करब नाई। और जो कुछ आज बोलिन तो देखो, हम जाए के चाहे थाना तक हम जाए के पड़े, लेकिन इन्हें कुटाई देब करिए रे हम। देखो बड़के बप्पा, बुरे काम का बुरा नतीजा, झेलो अब। तू जाओ थाने पर, हमहू जौन है पुरुष उत्पीड़न समिति बनाइब अब। जितना पुरुष लोग उत्पीड़ित होत है मेहरारू से, सबका हम एक मंच पर लाइब और सब मिलके आवाज उठावा जाई मेहरारू के खिलाफ। जितना मेहरारू मर्दन का सतावत ही, सब अब एक होई के आवाज उठावा जाई। हाँ, हाँ, तो एक बात जान लियो कि सबके सब कूटा जाबो अपने अपने मेहरारू से। भैया, कतना लोग हमरे साथे आवत हो, तनी हाथ उठाओ तो। बहिनी लोग जे जे हाथ उठइहैं, नजर राख्यो, तेकर हाथ बेलना लइके तूर दिहो। बाबू, हमरे जीव का बड़ा तसल्ली मिला, नहीं इस दुनिया में सबसे सुखी हम ही हैं।